बड़ी परेशानी, अगर प्रधानी जीत जाओ तो बड़ी दिक्कत है। और हमरे मौजा वाले तब्बो हमसे खुश नाई हैं। प्रधान जी, ई बनवाई दो, ऊ बनवाई दो, वहाँ स्कूल बनवाइन, यहाँ आंगनबाड़ी बनवाइन, दुनिया भर कोई कहत है यहाँ हमार काम कराई दो, कोई वहाँ, का बताएं, तो परेशान हो गए यार। प्रधान जी, नमस्कार। भैया नमस्कार, नमस्कार भैया। नमस्कार प्रधान जी, और भैया बताओ। संदीप भैया नमस्कार, ठीक है, अपन बताओ का हाल चाल? बस ठीक है, अपने बताओ। बस ठीक है, बढ़िया हमरो भैया। इधर ही कहीं चला आए हो आज? अरे बस यहाँ आए ना, तई आंगनबड़िया कोरिया। अच्छा, अच्छा। हाँ, कि तई बनवाइन उनवाइन है तो चली कुछ हाल चाल ले लियो। लागत बहुत जमकर खाए हो पैसा। ए, पैसा? हाँ। अरे तुमका बताई थे हम, हाँ। वो मिड डे मील, लड़कन के राशन, बिस्कुट, कुछ हम खाई थे। सब खाई गो? कुछ जौन आंगनबाड़ी वाली मैडम लोग हैं, अच्छा। वही लोग खाती हैं। हाँ, हाँ। दोनों जने मिलकर वही में यहाँ खावा जाता है, कौन दिक्कत? और बताओ, घर के ठीक है? बस आओ तो ठीक है। कोई दिन पड़ोहू ना आओ थे वहाँ। अरे ना आओ तो यहाँ से का मतलब है? हाँ। ना आओ तो ना आओ तो हमसे का लेत है? उन्हें सरकार तनख्वाह देत है, हम कौनो अपने जेबी से तो तनख्वाह दी ना आंगनबाड़ी वाली मैडम का है। जेबी से तो तुम्हें टाइट वाइट करो, लेकिन जब जेबी तो हमसे बताए थे भैया ना कि ऐसे अपने मौजा में कम से कम पाँच सात आंगनबाड़ी बनवाए थे। और जहाँ चले थे मछिया ऐंठ प्रधान जी, हाँ? टट्टी तो लागत है खूब तगड़ा खाए है। अरे, लैट्रिन के पैसा बहुत आवत है। और सब खाए जाइत है, जितना टट्टी के पैसा है ना, सब खाए जाइत है। टट्टी के पैसा खाते तो टट्टी खाए जाते हैं। बिल्कुल, बिल्कुल। टट्टी खाए जाते हैं। हाँ, पैसा खाए जाते हैं सब जौन बनत है। अच्छा, अच्छा, और चलो, तोहरे लोग बाहर स्कूलिया दिखाई, जौन बनवाने हैं, बिल्कुल गड़गड़ात है। अच्छा। आओ अनमोल भैया, तो का बताए थे, का बताई थे भैया ना संदीप, अनमोल भैया, कि जितना सारा हुआँ तक स्कूलिया देखा नहीं है, ये सब हम ही बनवाए हैं। अरे वाह, अच्छा, अच्छा। हाँ, हमरे प्रधानी में कोई भी अपना ही लगा सके। तो हमसे बताए थे भैया ना कि दिनों रात मेहनत करी था प्रधानिया करती। क्यों करत है? अरे वो ना कहा, भौजाई लोग देख के बिल्कुल हमार प्रधानी से खुश होई के, अब वोट हमें जिंदा खतर, अरे, खटिया निशानी रहा हमार। अच्छा प्रधान जी, तनी बताओ, हाँ। ये प्रधानिया कैसे जीते हो? अरे प्रधानिया जीते का है? हाँ, कैसे? अरे यार, हम कहें भैया देख लो, हाँ, हाँ। अगर जो तोहरे लोग हमें वोट देबो, तो तोहरे लोग के लिए अपने मौजा वाले से कहें, जे जे हमें वोट दी, तेकरे लिए बिल्कुल ठेका फ्री। ठेका फ्री करी। अरे ऐलान कर दिहन कि कच्चा दारू कच्चा वोट और पक्का दारू पक्का वोट और मुर्गा दारू खुल्ली में खुल्ला वोट हमरे मौजा वाले को। वाह प्रधान जी, वाह। वाह, हम जी, बस, खिलाए दिहो। बस तोरा कर कराए धइ के मुँह ठोंक रतिया भर बहाए दिहिन। हाँ। और दिनों रात हमहू मेहनत किया ने। हाँ। तुमसे बता दे, 22 पुरवा में हमार जो मौजा है, 22 पुरवा है, ऐसे कम से कम आठ स्कूल, आंगनबड़िया जौन देखाएन, 10 स्कूल बनाएन, और यहाँ अपन फायदा है। अब तो लोग घर के हो बताई दे। तुका बताई तो जतना अट्टा पट्टा, अंजर बंजर, यहाँ तक कि मुर्दखानी तक, हाँ। सब अपने नात बात के नाव पट्टा कराए थे। हाँ, बोरे बोरा राशन, आंगनबाड़ी वाला, मिड डे मील वाला। तो हमरे लोग का कहूँ जुगाड़ लगाओ। तोहरे लोग का? हाँ, कहूँ जुगाड़ लगाए देते तो बढ़िया रहत। तोहरे लोग का वो है, चले जो मनरेगवा। हाँ। हाँ, मनरेगा में यहाँ वही पैसा खवाओ। वही में हाजिरिया लगाए दी हो मनरेगवा में। हाँ। तोहरे लोग का आवे के फरुआ लेके जरूरत नहीं है। अरे, ये बताओ प्रधान जी। आधा पैसा तू लिहो, आधा पैसा हम लेब। चलो ठीक है। प्रधानिया तो अपने मलकिन का लड़ाए रहे हो। अरे मलकिन का लड़ाई तो ऐसे का महिला सीट रहा उनका लड़ाई रहे, लेकिन अब तो लिखा पढ़ी में उनका है नौवा, बाकी और हमार है सब। तो वहाँ तो लिखा रहे हो कि युवा दिलों की धड़कन। अरे तो का करी, वोट लिए खातिर समझा करो बात। अच्छा। तो का बताते वो हरियन, चलो दिखाई तुका सरकारी नल। हाँ। अब जितना स्कूल सब ये हरियन कुल तमाम तुका बताते भैया ना कि ये हरियन देखो ये सब जितना बना है ना, ये सब हमारा हुआ है पूरा। यहाँ से लेके यहाँ देखो, यहाँ जौन है ना, ये पूरा ये सब सरकारी नल कम से कम दर्जन भर लगाए के तक छोड़े में। हाँ। अरे अब तुमका बताए थे प्रधानी में वो मजा है ना, इतना खाए पिए और अपनो खाओ और दूसरे का खवाओ, शर्माओ ना बिटियन, अपनो खाओ दूसरे का खवाओ, वो मजा होता है। इसे सरकारी नल कम से कम 25 ठो लगवा दे पूरे मौजवा में। ए भैया ना, हाँ। ये स्कूलिया जौन पुरान प्रधान नहीं रहे, हाँ। वही बनवाए रहे। अच्छा, अच्छा। और तुमका बताए थे, हम तो पूरा ये मारेन, पूरा चमक गा मौजवा है। हाँ, बोरे बोरे पूरा आरसीसी रोड, धइके महिला के नाम से नहीं, तमाम कुल जितना है, हाँ। पूरा सब हमरे यहाँ आंगनबाड़ी केंद्र, स्कूल, मिड डे मील, जितना सब कुछ हमरे। हाँ। हाँ, और सब मौजा ले पूरा खुश है, कहते हैं, "प्रधान, अब की तू विधायकी लड़ जाओ, प्रधानी ना लड़ो।" तू बन जाबो विधायक। के हम? आज की देखो प्रधान, पुरान प्रधान जे रहे ना, हाँ। देखा तो, जान बताई तो स्कूल में भैंस बांधा जात है। ए, ये माँ, अब भैंस गोरू बांध देते, गाँव वाले हो, नहीं मानत है। हाँ। भैंस तो बनता है, हाँ। और यही कुल आवत है, जौन है नहीं, वही कुल रंगरसिया मने तई आजकल के लौंडिया जानते हो? अच्छा, अच्छा, अच्छा। वही यही दिनों रात लोटत है, पड़ा रहत है, ना जानी क्या का, क्या का लेके आवत है। ओहो। लेकिन हम कहन, "भैया रे, ई पुरान है, हाँ। लेकिन उधर नवा जौन बना है, अच्छा, ई फ्री है। ई वहाँ पढ़ाई वढ़ाई नहीं होते, सार्वजनिक है। हाँ। ई जान ले क्लब खोले हैं। हाँ, ई प्रधान, हाँ। उनका पुराने प्रधान के। अच्छा। अब तोका बताते भैया ना, हाँ। यकीन मानो, हाँ। कि प्रधानी मा ऊ मजा, ऊ मजा। ओए होए। अरे दादा, तुम्हें बताते, जौनिन वर जाओ, तौनिन वर हमार जय जयकार होते। और सब कहते, "प्रधान," कहते, "प्रधान, अब तू छोड़ो प्रधानी, हाँ। अब तू लड़ो विधायकी।" ओहो। और वोट बिल्कुल पक्का है। पक्का है। हाँ। हाँ। हम कहन वोट पक्का न रही, हाँ। तब एका जान लो कि मौजवा मा फिर हम दिखाई देबे पकड़ के। ओहो। दिया बना एक ठो। नौको स्कूल वाला दिखात बा। अरे तुम्हें बताए थे भैया, वही कहाँ, अब वही कहाँ देखे हो? हाँ। वहरियन चलो, जौन महिला के लिए बनवाए हैं तमाम, अच्छा। वका चल के दिखाई दे तो, ए, इतना मजा।